तो ई हमार पहला लाइव आए, तो कोनो दिक्कत होई तो बताओ जा। बाकी सब एक नंबर चलता। हाँ, सच में। और हो निखिल, कैसे बाटा? तारे इंतजार करते रहे। Thanks भाई। का हो, सब बढ़िया बाटे? आपन बतावा। सेड है निखिल, अरे चीन्हत है। तो ऐसने लाइव आई जाते और ई पहली बार आए। अबे फिलहाल 50-60 सब्सक्राइबर हैं, तो पहली बार आए बाटी। दोनों जने में से केकर टॉप फैन बनाई? निखिल के बनाई देते हैं टॉप फैन। हाँ निखिल, निखिल ठीक है। बाकी ब्रिजेश उर्जेश के बोलाई ले। दुई जने हमें देखत हैं बस, और दोनों जने स्क्रीनशॉट लेके रख ले जा, पैसे आ जाए ले ले जाए, ठीक बा। वैसे तोहई से हँसी आवत है ना कि ई चूतिया काव काव बोलता। वैसे आज दिन थोड़ा अच्छा ना बीत, पर बढ़िया रहन। आज सुबेरे खाना के नाम पे बस नाश्ता बा रहन और दोपहर खाना के नाम पे 10 रुपये के चना चबान रहे, बोले तो 10-12 ग्राम, और छुट्टी में 10 रुपये के मूंगफली, ओका तीन जने खाए रहे, हम, निखिल। न हो निखिल, बोलबा हाँ ना ही कुछ? बाकी सब बढ़िया है। ये हमरे लाइफ के पहली लाइव है। Chat filter, top messages, all messages. तो और केहू पाँच जने देखत हैं, तो यार अगर सब्सक्राइब ना करे हो तो करत जा। बाकी यार सब बढ़िया है। तोहई से के कुछ देखाई, अगर हाँ बोला तो देखाई दी। पाँच जने बस, दो जने बचेन, बाकी केहू आवता। कंफर्म ना है बा काव करब काव ना, पर सही होए जौन होए। लाइटनिंग, इतना लाइट ठीक बा? 2000 के मैसेज आवता। सपना यादव, हाँ हाँ, सब ठीक है। बाकी ब्लर आए। तो और सब बताओ जा अपने बारे में, कहाँ सा? भाई आगे कैमरा अच्छा ना बाटे, ठीक है। एक जने लाइक करे हैं, अपन नाम बताई सकता? Welcome to live chat. Remember the guard your privacy and abide by our community guidelines. Community guidelines follow करते भाई यूट्यूब। और फिलहाल बाटी घरे, यहाँ अकेल बाटी, लाइट अबहीं गई बा। निखिल और सपना दीदी, धन्यवाद दीदी। वैसे कमेंट कइके हियाँ हमसे कुछ भी पूछ सकत जाता आप सब। वैसे अबे सिर्फ सपना दीदी बची हैं, ठीक है। वॉइस और कुछ बोल सकत जाता आप सब कि नाय, कि लाइव बंद करी अब? कैमरा क्वालिटी अच्छी नाहीं बा, हमें पता है, पर पहिले है तो ऐसे होइ जात है। 29 सेकेंड शॉर्ट मत अपलोड कर। पहली बार लाइव आई बाटी, कुछ समझ नाहीं पावत है। Live chat summary, participate anyone, message delay, none, blocked word, community. तो अगर आप हमें देखत हो दीदी, तो एक मैसेज करत हो ई वक्त। हेलो, अबे कुछ बोलबे निखिलवा। भाई, केहू हमें देखत नाहीं बा और तब हम लाइव करते ही 6 मिनट 31 सेकंड, 32 सेकंड होइ गवा, पर कौनो दिक्कत वाली बात नाहीं है। लाइव जहाँ तक है सब बढ़िया चलत है। का करे, अब केहू नाहीं हमें देखत है तो अब बताई सकत ही कि पहली चीज आईटीआई करत ही, दूसर की चीज बीए करत ही, तीसर की चीज कंप्यूटर कोर्स और चौथी चीज है, चौथी चीज का हुआ है? चौथी चीज है हमरे मिट्टी के बर्तन बनावे वगैरह आवत है, ठीक है। मिट्टी के बर्तन हम बनावे जानत ही और जौन कुछ पूछे के होई आप सब पूछ सकत है बेझिझक, कौनो दिक्कत वाली बात नाहीं है। ब्रजेश विश्वकर्मा सेड है, हाय भैया, और बताओ कैसे बाटा? यार पहली बार लाइव आए बाटी तो कैमरा वैमरा कुछ ठीक ठाक नाहीं बा। बाकी हियाँ हमसे कुछ भी पूछ सकत है, काव करे वाला बाटी, काव नाहीं। तो मने में कुछ पूछी वगैरह होई तो पूछ ला। और हमें ऐसे लागत है हियाँ गरमत है हमें, तो हमें गरमत है। वैसे पहली बार लाइव करते ही और कोनो गलती वगैरह होए तो बताई देत जा। शायद मम्मी बुलावथिन खाना खाए खातिर। आपका आशीर्वाद है। हाँ भैया, आपे का आशीर्वाद है जौन आज हियाँ बैठे बाटी। सपना यादव से धन्यवाद दीदी, इतना प्रोत्साहन, सहानुभूति दिखावे खातिर। ए भैया, और कुछ पूछ ला, सेड है, सेड है बोले चला जात है क्या? वैसे आवाज अगर क्लियर ना आवत होई तो ओकरे खातिर कुछ बोल दे जा। हाँ, क्लियर आवत है कि नहीं? यहाँ पे बाटी ठीक ही ठाक बाटी, पता नहीं कै मिनट लाइव चल पाए, कै मिनट ना है। का करे, 6:10 होइ गई बा टाइम। और ब्रजेश भाई कैसे हो? क्लियर आ रहा है, धन्यवाद भाई। और कुछ पूछे के बा? वैसे क्लियर आप हिंदी में लिखे बाटा, तो एका इंग्लिश कह सकत हा अगर मन होई तो। और है के बाद फुल स्टॉप लागे बोले तो पूर्ण विराम, तो इहो सब सुधार ला, बहुत अच्छा रहे। तो और बताओ जा आप सब अपने बारे में, कुछ पूछे के होई पूछ सकत हा। मुझे इंग्लिश नहीं आती। कोनो बात नाहीं भाई, कबो भी मिले, इंग्लिश के बारे में जितना भी जाने के होई पूछ लिए। जैसे बेसिक इंग्लिश हमरे आवत है, ठीक बा। मेरा आशीर्वाद तुम्हारे साथ हमेशा है भाई। धन्यवाद दीदी, इतना अच्छी बात बोले खातिर। बाकी आप सब जहाँ रहा खुश रहा। वैसे यार कुछ समझ में नाहीं आवत है। हमार दोस्त वगैरह अबे ढंग से नाहीं रहत हैं, का करे, उनका लागत है जैसे आज है वैसे 4 साल बादो रहे। पर ऐसे कुछ ना रहे। आपसे निवेदन है, मुझे इंग्लिश सिखा दो। जरूर भाई, आप मुझे एडीसी सिखा दो, बोले तो बेसिक कंप्यूटर। मुझे बैकग्राउंड बीट बनानी सीखनी है म्यूजिक का, तो आप हमें ओकर सिखाई दें, हम आपके इंग्लिश सिखाई देब। ना आपके हमरे ऊपर एहसान रहे, ना हमार तोरे ऊपर। तो ठीक कहत है कि नाहीं? वैसे आप सब खाना वगैरह खाए कि नाहीं अबे? यार, जल्दी जल्दी कमेंट करा भैया। बिल्कुल भाई, आओ ना, मैं आपको सिखा दूंगा। भाई, लैपटॉप लानी पड़ेगी कि आपके पास बाटे? अभी नहीं, अभी नाहीं खाना खाओगा दीदी आप? बाकी इस यूट्यूब की फीचर वीडियो कॉल से बहुत ज़्यादा बेटर है, अगर एमन सामने वाला बोल के अपन थकान दूर कर सकत है और बोले तो थक सकत है और चैन से सोइ सकत है, कि नाहीं हो? खाना 10 बजे खाऊंगा। 10 बजे? भाई, 10 बजे हम सोइ जाई थी, मजाक नाहीं करत ही। मम्मी एक बार बुलाइ चुकिन, अब की दूसर की बार बोले, "नहीं भाई, पहले खाना बनाना पड़ेगा।" तो खाना टाइम से बनाए लेवा करें। अगर घरे में अगर बच्चा वगैरह होइहें तो भूख मरी जात है और ओकरे बाद खाना खाए के कौनो मतलब नाहीं है। अमरजीत कुमार, हे, धन्यवाद भाई, हमरे साथे जुड़े खातिर। मेरे पास लैपटॉप नहीं है। ओ, लैपटॉप नाहीं तो कौनो बात ना यार, खरीद उठे, बस इसे सपोर्ट करे रहा, वो खरीद लेवे। और कुछ आप सब पूछे क होई तो पूछ ला। वैसे हम कुछ ज्यादा दाँत देखावत है, आप सबके यही बारे में का लागत है? तुम ठीक हो भाई? हाँ, दाँत देखावत है। आराम से घर पहुँच गए भाई? हाँ भैया, घरे पहुँच गए रहे। चांदा से हमरे घरे के दूरी हमरे खातिर 15 मिनट रहत है साइकिल से, तो पहुँच गए रहे। बाकी आप बताओ, भले भले पहुँचे कि नाहीं? अरे बोलबा भैया, पहुँचे कि नाहीं? बाकी कौनो टॉपिक पे पूछे के होई कुछ, ओकर सब पूछ सकत है ना। हाँ भाई, हम भी आराम से पहुँच गए। बहुत सही भाई, यही हम चाहते हैं। आपको देखकर मुझे बहुत अच्छा लगा जो आप यूट्यूब पर लाइव आए हो। धन्यवाद यार, आज यूट्यूब पे लाइव आए बाटी, कौनो दिन स्टेज शो लाइव करब। का करे, हियाँ लाइव आए बाटी सिंगिंग खातिर। एक बार फिर ग्रो हो जाए आप सबके दुआ से, आप सबकी कृपा से। बस। आज के दिन कैसा था भाई तुम्हारे लिए? आज का दिन बहुत ही झकास रहन। निखिल आए रहन हमरे कॉलेज में, अमरजीत भाई आए रहन, उनके साथे बहुत मस्ती करे। बोले तो जितना होइ सकते। निखिलो के पेट दर्द करे लाग रहन हंसत हंसत, अमरजीत के, हमार तो हमरे ही आए। और ओकरे बाद छुट्टी में आज कॉलेज से आज छुट्टी भई 4 बजे, तो हमसे 10 रुपये में तीन जने मूंगफली खाए। पता है कै दाना? आठ ओठ दाना अमरजीत खाएन है, 8-10 दाना हम खाए है, पर निखिल जौन है 15 दाना प्लस रहन, का करे पहले इनसे चुराए लीन रहन। बाकी ओकरे बाद गाना सुनत की घरे आवे के मन रहन, पर पापा कहे रहन कि रोडे पे फोन वगैरह मत यूज करा करा, तो यही वजह से ना यूज करे। आप लाइव आ गए भाई, इससे मुझे अच्छा लगा। धन्यवाद यार। अगर आप सब चाहा तो डेली आ सकत ही लाइव, पर सिर्फ शाम के, का करी बाकी टाइम यार कोचिंग, कॉलेज और घरे काम और गोबर ओबर फेंकब। हाँ यार, गोबर ओबर फेंकब और कौन गोड़े में चला जाते। बाकी और कुछ हमरे बारे में जाने के होई तो पूछ सकत हो। मेरा आशीर्वाद आपके पास सदैव रहेगा, लेकिन आशीर्वाद लेने के बाद भूल मत जाना। भाई यार, जेकर आशीर्वाद मिलत है, ओका केहू नहीं भूलत। बस आपके मुँह से निकली कौनो बात सच होइ जाए, फिर सामने वाला लाइफ टाइम याद रखत है। और भूले उले कौनो सवाल ही नहीं पैदा होते हमरे से एक साथे, कि नहीं? और कुछ आप सबके अगर अरे भैया, केहू यार शेयर वेयर कइ दे जम होके। हमें ऐसे ना रहेगा, सही बतावत है। हमें ऐसे लागत है हम लाइव आए के बोले तो बहुत अच्छा नाहीं करत है। ए बारे में आप सबके का लागत है? भाई, भूलने की कोशिश भी मत करना। अरे जरूर, भूले वाला सवाले नाहीं पैदा होती। पहली बात, केहू के साथे अगर एक बार अच्छी कोनो टाइम बिताए ले ना, तो सामने वाले से चाहे मिले चाहे ना आए, भूले वाला सवाल नाहीं पैदा होत। हे ब्रो, हाय ब्रो, हम शायद तोहें चीन्हत ही, पर नाम ना याद आवत। अउ बतावा, कैसे बाटा? वैसे ही पहली बार अवधी में लाइव करत हई। रवि यादव, अरे यार मॉनिटर भाई, सब कुछ बहुत बढ़िया है यार तुम्हारा भाई। हाँ यार जिगरी यार, फुल सपोर्ट होगा भाई आपका। धन्यवाद यार अमरजीत। और बतावा, आप सब कैसे बाटा? खाना पीना भा कि नाहीं? का करी, हमार खाना पीना अब होई वाला बाटे। मम्मी दुई बार बुलाए चुकिन, लास्ट बार तो रखे के पड़े। और रवि यादव, तो कॉलेज वगैरह अबे कब तक होगा? आवाज वगैरह क्लियर जात है कि नाहीं? यार, आप सब क्वेश्चन नाहीं करत हा और हम क्वेश्चन के जवाब दे खातिर हियाँ बैठे, तो थोड़ा उटपटांग ऐसे लागत है। हेलो मॉनिटर, या फिर और केहू सुनत आए तो कुछ बोल देत जाए यार। मस्त लगा, मस्त लाग। अच्छा, अवधी में हमहू के यार बहुत मस्त लाग, पहली बार लाइव आए और जितने जने हमें जानत हैं उन्हें इनसे सिर्फ करत हैं तारीफ करो तो सबकी करो, नहीं किसी का भी मत करो। नाही, रियलिटी ऐसा है कि जे तारीफ के लायक रहे वही तारीफ करे के चाही। क्यूट लग रहे हो भाई। भाई यार, कैमरा अच्छा नाहीं बाटे ना, तो और क्यूट लागित। और ई नकिये थोड़ा से बड़ी लागत होए। भाई, आवाज के लिए आ रही है। भाई, आवाज के लिए आ रही है नहीं, आवाज क्लियर आ रही है, ऐसा लिखना चाहिए। सॉरी यार, रहे रहे खड़ी हिंदी बोले लागत है। अब का करी, कुछ समझ में नहीं आवत ना। क्यों? और बताओ रवि, कॉलेज वगैरह कल आओगे? मतलब कल अउबा कि नहीं? आवाज क्लियर आ रही है। हाँ भाई, ऐसा लिखा करो। अब बहुत अच्छा लागत है। हाँ भाई, कल कॉलेज मत आया, का करे, कल चले गए है वहीं। अरे यार, नाम ओकर आहे, बड़के पापा, नाम याद दिलाओ तो। नाम आहे ओकर जनवारी नाथ। हमरे बड़के पापा के घर आए ना, तो आप सबके चले गए है। ठीक बा, मन करे ड्रेस में आया, मन करे विदाउट में आया, मन करे घरे से टिफिन ले ली है। अच्छा, हाँ भैया, अच्छा, आप लोग चले गए। क्वेश्चन यही है आपके कि आप जाने के पहले भोजन कर लो, उसके बाद फिर से लाइव आ जाओ, हो सकते हो। हाँ भाई, का करे ना, घरा वाले ना यहीं गिराए के हमें इतना मरिहीं, हम हो जाबे ठीक, ठीक बा? यार देखा, घरे वाले कोनो गलती नाहीं बाटे, उनकरे से टाइम पे ई सब नाहीं रहन, तो यही वजह से उनका से एकरे बारे में नाहीं पता है। और जब तक अभी कृष्णा चाचा दुकानी पर से नाहीं आइ जात हैं, मतलब हमें हमरे चाचा से सबसे ज्यादा डर लागत है, सीधी सी बात बतावत है। का करे यार, उन्हें हमें पढ़े लिखे सिखाएन है और उनके सामने कबो भी हम ऊँची आवाज़ में बात वगैरह कुछ नहीं करी। एक बार शायद हम गुस्सा में रहे तो कुछ बोले रहे, पर तब से कुछ नहीं। वो हाँ, सही बतावत है, पर चाचा कहीं मतलब काम वगैरह पूरा है, चाचा कुछ बोलिहैं ना, बस यही पूछिहैं कि काम वगैरह पूरा है कि नहीं, ये सब करत है। तो काम अगर सही बताई तो अबे 2 घंटा के पीडीएफ रहन हा, जेका 2 घंटा अगर पढ़ब तबे जाके कंप्लीट होए। वही चीज़ नाहीं भवा बाटे, तो खाना खाए के बाद वही पढ़े के आए हमें। बाकी सब आज के काम होइ रहन। आज कॉलेज गए हैं तो हमरे क्लासमेट के आवे से पहले, जितने जने आए रहन, सब जने के आवे से पहले होइ रहन। भोजन ठंडा हो जाएगा ब्रो। नाहीं भाई, खाना ठंडा हमरे खियाँ नाहीं होते। मम्मी बाटेन तब तक टेंशन कोनो नाहीं बा। और यही मारे शायद हम उनके सबके रहत में कुछ करे चाहत है, कुछ नेक्स्ट लेवल। सही बताई तो गाँव हमें सेफ नाहीं लागत। ठीक बा, हम गाँव में जब तक रही तब तक रही, हमें सेफ नाहीं लागत। हमें लागत है हियाँ हमार फैमिली सेफ नाहीं बाटे गाँव में। पता ही है आप सबके, आए दिन हियाँ कितना मर्डर होत बा, लूट होत बा, घरे लूट लेत हैं, घरे अकेले लड़के के मार देत हैं, और वहीं मुद्दा पे ना सरकार कुछ बोलत है ना और कुछ। मीडिया आवत है नाम भरे खातिर, ठीक बा। मीडिया अगर आपन काम अच्छे से करत होती ना, सरकार अच्छी होइ जाती, जनता अच्छी होइ जाती। भोजन कर लो, नहीं तो मम्मी गुस्सा करेंगी। नहीं, मम्मी हमार गुस्सा नाहीं करतीन, बस आए के एक आध झापड़ मार देथिन और कभो कभो कान उचार लेथिन, पर अब कान नाहीं उचरतिन, का करी, काने में एक बार गांठ होइ गई रही, तो तब से कान नाहीं उचरतिन, पर ई वाला कान उचार लेथिन, तो दिक्कत नाहीं बा। ऐसा नहीं है भाई, बताना, तुरंत आऊँगा मैं आपके पास। भाई यार, बस ऐसे प्यार बनाए रहा, तब कौन दिक्कत। बाकी ई बात सही है कि गाँव सेफ नाहीं बा अबे के टाइम पे। हियाँ ना सब जने नेता के लफड़ा में पड़ा रहत हन, फलाने के लफड़ा में पड़ा रहत हन, आपन देखबे नाहीं करतन। और ऐसे आपन कबो देखबो न करिहीं। मानसिकता ना इनकर से कि ई चीजिया इतना छोटी सा है, तो यही वजह से इनसे से कौनो उम्मीद मत रखा। जौन करे के बा अपने से, अपने दम पे करा। बाकी आपो सब जहाँ रहा, स्वस्थ रहा, खुश रहा। और अगर आप सब सुबेरे उठ के योगा वगैरह कर पाओ तो बहुत अच्छी बात है। और सुबेरे टाइम ना मिलता है तो शाम के वॉक पे निकल सकत आप सब। बाकी एक फिजिकल एक्टिविटी जरूर करा। लगता है आपके यहाँ भोजन जादुई तरीके से बनाया जाता है क्या? नाहीं यार, असल में घरे बड़की चाची बाटिन और अम्मी बाटिन तो होइ जाते, जल्दी होइ जाते। और घरे आजी बाबा बाटिन तो आजी बाबा के, आजी के मान ला दवाई नाहीं खाए के पड़त, जौन बहुत अच्छी बात है। पर बाबा के दवाई वगैरह खाए के रहते 7 बजे से पहले पहले, तो टाइम से पहले बन जाते। पर हाँ, जितना जल्दी हमरे घरे खाना बनत है, हमरे गाँव में सरकारी मास्टर वगैरह सब हैं, उनकर से घरे उतना नाहीं जल्दी बनत, जबकि हमरे खियाँ केहू के इतना जल्दी नाहीं रहत कतौ आ जाए। मुझे भी खाना मिलेगा भाई, आए हम। भाई जरूर आवा, और दिक्कत ना होई तोहई तो, और ये फैमिली के लियाइ के आवा, जेका जेका जानत हो ओका सबके लियाइ के आवा। खाना वाना के मामले में कोनो दिक्कत वाली बात ना आए। दीदी बोलो भाई। अरे यार, मतलब दीदी हो आप, दीदी ना बोलब? धन्यवाद दीदी यार, सपोर्ट करे खातिर हमें। बाकी आपो सब जहाँ रहा, मस्त रहा। ठीक है, अगर कबहू हमसे कोनो जरूरत पड़े, मतलब हमें ऐसे लागत है ना कि तोहें कोनो काम आहे, हमें फोन करा, हम काम कइ देब। पर अगर हम काम करते ही वही टाइम पे हमसे हाल चाल लेके मारा फोन करबा, तो मतलब हमें ज़्यादा अच्छा नाहीं लागत और हम कम से कम बात कइके फोन रख देती। और कई बार सामने वाले के लागत है हम बहुत रूड होके बात करते, पर ऐसे कोनो बात नहीं है। बुरा वक्त में हम हमेशा साथे आपके मिलबे, बाकी आपके सही टाइम में कौनो चांस ना आइबा। हमार हरकत कैसे रहे। बड़े हो गए हो भाई, इसलिए मम्मी नहीं मारती, शर्म लगती है, बराबर हो गए हो मम्मी के। भाई मरती ना, झापड़ मारत हैं, ठीक बा। रवि भाई, आपसे निवेदन है कि मेरा फ़ोन चार्ज नहीं है, मैं जा रहा हूँ चार्ज में लगाने। भाई चार्ज में लगावा, जरूर लगावा, ठीक बा। और रच के मुस्कियात मुस्कियात एक इमोजी दे दे। और भाई प्लीज यार, रवि नाम मत लेवा करा, ओरी बोल देवा करा हमें। तो तोरे से सामने एक लाइन बतावत ही, I am as wow, don't tell me how। छोरा सुल्तानपुरी, अमहा है गाँव, मैं आपका सब्सक्राइब बढ़वा रहा हूँ। Thank you यार भाई। बाकी पैसा आवे लागे, सबसे पहले ओमन अगर हिस्सेदारी हो ना, तोहरे ही होए, ठीक बा? स्टूडियो पर सेटअप होए के बाद तोहे कोनो काम रहे, बस हमें ई बात याद दिलाए दिहे। वैसे हम तोहे भूलब ना, पुराना हिसाब है ना तोसी। और केहू कुछ पूछे के होई तो पूछ सकत है बेझिझक, कोनो दिक्कत वाली बात नाहीं बावे। यार हम लाइव आई बाटी, ई चीजिया अगर तार से केहू खास होई तो उसी शेयर करा। ठीक है भाई, thanks, thanks यार। मतलब केहू जानत हो तो यार शेयर वेयर कइ दे, सब्सक्राइबर बढ़वावा, जल्दी से 1000 हो जाए बस। नहीं रवि, तुम ही हो हम लोगों के लिए। Thank you हमें इतना लायक समझे खातिर, पर टाइम निकाल के लाइव आया करो भाई। क्या हुआ भाई, कौन से टाइम I? कौने टाइम I, आप सब बतावत जा, ना है तो कल हम कम्युनिटी में एक पोस्ट डालब, पूछ लेबे टाइम ओमन, आप सब बताई दे जाए कौने टाइम पर हो करी, तो वही टाइम हम कोशिश करब टाइम निकालब। बाकी जहाँ तक हमें पता है, टाइम हमें शाम के मिलत है 5:45 के बाद, गोबर ओबर फेंके के बाद। यार मजा मत ला, गोबर ओबर फेंके के बाद गोरू वोरू बांध देई थी तो मन करे कौड़ा तापब, नाहीं तो लाइट आ जाए घर में पड़े। हम भगवान बढ़वा देंगे सब्सक्राइबर, सब बेकार है, सब बेकार हैं। अच्छा, बाकी लोग के बोलत हैं। नाहीं यार मॉनिटर, बस उसे कोशिश नाहीं करत हैं, बेकार केउ नाहीं बा। मतलब उसे तोहरी के नाहीं दिल से चाहत नाहीं हैं। बाकी thank you यार। शाम को, अरे यार, हाँ, ऐसे मस्त रहा और जितना हो पाए उतना हंसा, हंसब बहुत अच्छी बात आए। डिप्रेशन उप्रेशन में मत जावा करा, डिप्रेशन तोरे से चेहरा पे सूट नाहीं करत। जब भी मतलब कोनो बात परेशान करे ना, शीशे के सामने जावा करा और अपने आप के देख के बोल देवा करा, "ई हमरे ऊपर सूट नाहीं करत, चल हटावे का," ऐसे। ठीक है। बाकी अबे भी हमें लाइव के ज़्यादा फीचर समझ में नाहीं आवता, पर धीरे धीरे सब बहुत बेटर हो जाए। आप मुझे देख रहे हो भाई? भाई यार, तू दिमाग में चलत है यार, और का बताई। गोबर फेंकते हुए वीडियो डालो भाई। गोबर फेंकत हुए हम वीडियो डाल दी, पर मतलब वीडियो वगैरह कुल हमें एक हाथे अगर फोन पकड़ब, एक हाथे गोबर, सब गिर पड़े ना। बाकी कोनो दिन केहू मिले तो जरूर। नहीं भाई, जब आपको टाइम मिले तब आया करो, लेकिन आया करो जरूर भाई। Thank you यार, और हम जरूर आओ। सिर्फ आपको देख रहा हूँ भाई, thank you यार। कोनो दिन हमरे लगे बैठा, हम तुम्हें इत्मीनान से देखब भाई। आप लाइव आते हो, अच्छा लगता है ब्रो। भाई पहली बार लाइव आया हूँ, बार बार नहीं आता। और हाँ, पर अब कोशिश करब कि डेली आ जाई और टाइम से पहले कुल काम निपटाए दी, ताकि रात में जल्दी सोई जाई। बाकी आप सब अगर केहू पढ़े चाहत हो तो पढ़ा, पर ओकरे साथे एक एक्स्ट्रा स्किल अपने अंदर डेवलप करा, या फिर कुछ अइसन काम जेमन आपके मजा आवत होई। पैसा खातिर कभू कौनो काम मत किहे, का करे जौन काम तोहें अच्छा लागत है, वो ऑटोमेटिक तोहें पैसा लाके दे, चाहे जैसे दे, पर दे जरूर। ठीक है, तो कैरियर पे ध्यान देत जा। कल देखना और बढ़वा दूंगा। Thank you यार। वैसे हम बहुत बड़ा आदमी ना ही, और हमें जौन चाहत रहन हमरे बचपन में, अगर वो मिल जात तो हम चाहबो ना करित कि बड़ा आदमी बनी, पर हमें लागत है जरूरत है अब बने के, तो बने के पड़े। वैसे आप सबके बताई, बैटरी हमार 10% चार्ज है। आज एक बढ़वाए हम, thank you भाई, एक सब्सक्राइबर के लिए। और कभू मौका मिले, हम ई बात जरूर बोलब। अब आजू बोल देते ही, हमरे खातिर हमार सब्सक्राइबर बोले तो गॉड। सही बतावत है यार। मतलब ऐसे ना है कि हमरे कोनो काम धाम ना आवत, भाई काम धाम आवत है, पर ना हियाँ गाँव के आदमी की मानसिकता ऐसे है कि अगर तू उनसे कुछ अलग काम करे के चाहबा ना, तोरे घरे आए के जब तक काम बंद न कर देबा, तब तक उसे बोलत रही, बोलत रही, और मजबूरी में तोहें बंद करे के पड़त है। मिल जाएगा देवी माँ के भक्त का साथ आपको, आपड़े हो, साथ आप पकड़े हो। अच्छा, देवी माँ के भक्त का साथ पकड़े हो। Thank you यार, thank you देवी माई। भाई, मैं जा रही हूँ खाना बनाने। जरूर जा दीदी, और खाना अच्छे से बनाओ, मन से बनाओ, खा पियो, मजा करो। बाकी टेंशन वेंशन मतलब सूट वूट नाई करत आप सबके। बाकी और सब बतावा आप सब, लाइफ में का होत बा? यार, आप सब कुछ बोलत नाहीं बाटा, मतलब, बोल देना दीदी से हम भी आऊँगा खाना खाने। अरे दीदी, रवि वो भैया ही हैं खाना खाए। रवि भैया बोल दें, टेंशन तो होता है भाई। टेंशन मतलब होत है, सबके होत है, सही बात है, पर टेंशन में ना टेंशन ना लेके चाही, बल्कि ओकर कौन कौन सॉल्यूशन हो सकत है, ओपर ध्यान देके चाही, टेंशन खत्म हो जाए अपने आप। कल हम लोग चलेंगे, टाइम से आ जाना भाई। जनवरी नाथ भाई, हमसे पहले चौराहा पे केउ ना आए पाए चांदा के, ठीक बा? जितना मर्जी हो उतना जल्दी निकल लिए। जरूर भाई। भाई अभी चल रहा हूँ, दो और बढ़वा दूंगा थोड़ी देर में। भाई रात होइ गई बाटे, अब एक खत्म मत जा, जौन किहा सुबेरे किहा, और कोशिश करत जाओ करा कि शाम के अगर घरे के बुजुर्ग हो या फिर मम्मी पापा, तो टाइम उनके साथ बितावा। का करे, एक टाइम के बाद आप सब उनका बहुत मिस करे वाला बाटा। ठीक बा, ई बात हम अपने एक्सपीरियंस बतावत हई, भले हमार उम्र ज़्यादा नाई बाटे, पर उम्मीद करते जौन जौन हम देखे बाटे आप सब मत देखा। ठीक बा, आ जाओ खाना खाने भाई। जरूर, घर का फ़ोन है। अरे यार, उसमें रवि यार, मतलब आप बोल दिए, यही बहुत है हमरे खातिर। आजकल यार जितना हमार फ्रेंड है ना, उसे बहुत जने के सेलिब्रिटी हैं, फॉलो करत हैं, उनकर सपोर्ट करत हैं, कुछ भी होते, उतने ही सम्मानपूर्वक ना, अगर उतने ही जोश में उनके साथे रहे वाले लड़के के अगर उसे सपोर्ट करें, हमरे दोस्त बतावत है, उनकर शायद कोनो भी दोस्त बुरा वक्त के देखबे न करे, जितना तसल्ली से उसे अपने फेवरेट सेलिब्रिटी के फेवरेट इंसान के सपोर्ट करत हैं, उतना तसल्ली से हमें से सपोर्ट कर दें ना, शायद हमरे से वजह से बहुत जने की जिंदगी पे इम्पैक्ट पड़े, बहुत जने की लाइफ में बदलाव आ जाए। अंकल के लड़के से बढ़वा दूंगा। धन्यवाद यार, बढ़वावे खातिर। बाकी हमहू कबहू वही लायक होइ जाबे, लाइफ में प्रॉब्लम आए, बस मैसेज कइ दिए या फिर कॉल कइ दिए या फिर ऐसे कमेंट में आके बोल दिया कि प्रॉब्लम आए। प्रॉब्लम ना, 1 मिनट या फिर 1 घंटा बीते से पहले प्रॉब्लम बिजाय देब, खत्म होइ जाए। टेंशन मत लो यार। भगवान से दुआ करत ही कि जौने जौने फेज से हम गुजरत है, वही फेज से केउ ना गुजरे। बाकी अमरजीत, निखिल वगैरह के पास यार शेयर कइ दीजिए। और आप सब क्वेश्चन नाहीं पूछत है। थैंक्स, कुछ दिन रुके रहो भाई। भाई यार, रात की नींद नाहीं और ढंग से, कुछ दिन हम रुकि नाहीं सके, हमें मेहनत करत रहे के बा बस। ठीक बा, बाकी आप सबके साथ बढ़बे करे। Thank you यार। और बताओ भाई, क्या हाल है? भाई, हाल चाल सब बढ़िया है, बस यही आजकल खाना पीना ढंग से नाहीं खाए पावत है, तो थोड़ा दिक्कत होत है, पर कोनो बात नाहीं। और बताओ भाई, और सब बढ़िया बा। आगे क्या करना चाहते हो भाई? आगे फिलहाल हम ज़्यादा लंबा विजन नाहीं देखी, पर जहाँ तक आगे की बात आहे, आगे तो अबे जैसे हम राती के सोए से पहले कॉपी में एक ठी लिख लेई थी, काउ करी वो काउ नाहीं, और ओमें से जौन सबसे ज़्यादा जरूरी रहत है, दिन में 12 बजे से पहले, मतलब आधा दिन बीते से पहले वो काम निपटाए देई थी, डेली का है। और ई सब कभो मत सोचा करा कि भगवान हमरे नसीब में दुख लिखे बाटन, तकलीफ लिखे बाटन। तू आज जौन हा, आज जौन करत हा, एकर परिणाम तोहार कल है, कल जौन करे रहा, या फिर आज से, अबे से 10-15 घंटा पहले, 5 घंटा पहले, 1 घंटा पहले जौन करे रहा, वही सबके परिणाम है। कुछ भी पहले से ना लिखा बाटे। Everything dependent on your karma. So change your karma, then change your life. घर पे सब ठीक है? हाँ भाई, आप सबके दुआ से सब कुछ घरे ठीक बाटे, पर जितना ठीक है हमें लागत है, ओसे बहुत ज़्यादा ठीक रहे के चाहिए। यार, सब बात कर रहे हैं, आपकी आवाज़ सुनाई दे रही है मुझे, कैसे मैं बात करूं आपसे, बोलो। भाई, ऐसे कमेंट करो, जो पूछेंगे वो बताऊंगा। जो बोलता है ब्रो, उसे बोलने दो। हाँ भाई, बोले वाले तो देखा, हमार सीधा से मानना बा है, जे बुराई बतलात है ना, वो भगवान के बुराई बतलाए ले, और जे अच्छाई बतलात है, वो सबसे चूतिया आदमी के ना सबसे अच्छी क्वालिटी बताई दे। ठीक बा, यही मारा अपने आप पे ध्यान दा, जैसी तहार वाइब मैच होत है, जे तोहे अच्छा लागत है, ओकरे साथे टाइम बितावा, बाकी दुनिया जाए भाड़ में। ठीक बा, हम लोग आपके साथ हैं। Thank you भाई। ठीक है भाई, बाय। ठीक है भाई, बाय। बाकी जाओ, खाना पीना खा के आराम करो। वैसे यार, ये रहे रहे ना खड़ी हिंदी आई जात बा, हमरे हँसी आवत। बाकी कल सुबह नेट ज़्यादा नहीं है, मैच देखने जा रहा हूँ। धन्यवाद यार, बतावे खातिर। मैच है, वैसे के जीता बाटे, के हारा बाटे, कल हम लाइव आउब तो बताए जरूर, ठीक बा? बाकी और कोनो क्वेश्चन हो तो बताओ जा यार। खाना खाए खातिर बुलावा आई है, अब हम निकलत है। एक बार सबने बाय लिख दे जा, फिर हम बंद करी। जल्दी से यार, एक जने लिख देता। ठीक है भाई, बताऊंगा। भाई बाय लिख दो, बाय। सही में यार, घरे से बुलावा आई बा, खाना खाए खातिर जाए के पड़े। Bye bro, thank you bro, bye. ई बंद कैसे होत है लाइव? अगर आप सब में के पता हो तो यार बोलत जा, लाइव कैसे बंद होत है। भाई, बाय।